ए सड़ाऊ, I am कहिंग कि तुम भाग जाएंगे मेरे खेते में से, नहीं तो यही लाठी से बहुत मारेंगे तुमको, बहुत मारेंगे। I am not going. का कहत है सारे? Not going? तोरी सार के ऐसी तैसी सारे। तुम क्या बिगाड़ लेंगे मेरा? अरे मोरी माई, ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। आगे भैया वीडियो को लाइक कर दिया जाए। अरे भैया, अरे दैया हो, अरे भैया मर जा, अब न मारा। ले बुढ़ऊ, ले सारे हमार साथ खत्म बाटे। अरे मोरे भैया। अरे राम हो। अरे भैया, अरे भैया हो। अरे भैया, मैं छोड़ दिया, माफ कर दिया भैया, गलती हो गई। आज के बाद तोरे खेत में दिखाई ना पड़ा, अब छोड़ दिया भैया। बनवारी भैया, हमरे सबका जाए दिया, आज के बाद तोरे खेत में दिखाई ना पड़ब। अरे बेटवा, छोड़ दिया हमरे सबका। अरे चट्टा, तन्हन के इतनी हिम्मत सारे, हैं? हमारे खेते में आके कुल सरसों सारे खोंट खोंट ले जाए, साग खाई लिया। अरे भैया, गलती होइ गई, आज के बाद कबो ना हो भैया, जाए दिया अब। इन्हन के ऊपर रहम न करा चुनमुना बप्पा जाना। और बड़ा हैया काटन के जितना अपन साग खोंट के ले गया है, जितना खाए है मार मार हगाई लिया ही। अरे भौजी, जवन खाए रहन सब निखर गया भौजी, अब छोड़ दिया। का गंधाए लाग रे? अरे ये सुखवा सार हगी मारिस। भाग सारे यहाँ, भाग। अरे हमरे साग सारे चुरा के ले गया, खाया सारे आके हमरे खेत में हगी मारे, भाग, भाग, भाग सारे यहाँ, नहीं तब मार लाठी गिराई दिया। अरे भागा छेदी काका, भागा, चल भाग, भाग सारे। इन्हन चोर उचक्का के मारा भाई, खेती बारी में कुछ बचाई ना पावत है। चुलबुला पप्पा, ये दुई टकरी सगवा बा, काव करा जाए थे? ना, आज जाना भैंसी ताई कोयर होई जाए, आज जाना घासी ताई बहरे ना जाए परे हमें। आज के जुगाड़ तो होई गया चारा के। मोटका भैंसी चली यहाँ सगवा खवावे, सरसों साग हियाँ सूंघे के ना मिलत बा। आ चली यहाँ मोटका एका भैंसी खवावे। ले चली पूरा सरसों साग उठाई के और घरे ले चल के बढ़िया छौंक भूज के बनाओ। आग रोटी खावा जाए बढ़िया मजे से। एका तो हम सोचबे नहीं करेन। सही कहत है चुलबुला पप्पा, चला बहुत दिन होई के साग नहीं खाएन हम। हाँ मोटका, लेकिन बढ़िया से तड़का उड़का दई के बनायू, नहीं तो ऐसे कौर भूज के रख दिया। अरे तू चिंता ना करा चुलबुला पप्पा, सरसों के साग हम बहुत बढ़िया बनाई थी। हमार अम्मा हमें सिखाए है बहुत बढ़िया सरसों के साग बनावे का। हाँ, इतना नीक सरसों के साग बनाई दियब ना कि तू अंगूरी चाटत रह जाबा। चला मोटका, उ तो देखबे करब आज केतना नीक बनावत हूँ। खाली बतिये बहुत नीक बनावत हूँ मोटका। अब्बे कौनो चीज नीक बनावे कह दिया तो ऐसे भरभंड कह के रख देबू। अच्छा, अब चला, सगवा लेके चला जाए, घर बना बना खावा जाए। जाना फिर मिली तो खोटा ही बनाए पड़ा। चला चुलबुला पप्पा, सगवा उठाओ, लेके चला जाए घरे। अरे, अबहीं कहाँ घरे निखरती है मोटका? अबहीं खेत रखावे आए हो, खेत रखावा जाए कि घरे निखर जाबू तुरंत है? अबहीं और अब्बे चट्टनी ये सब आई हैं, गाँव वाली मेहरारुए। सब परकी हैं, फ्री में पाए रही, खोट खोट लई जाती हैं। आवे दिया आज, आज यहीं मार मार यहीं गिराई दिया जाए। हाँ, चुलबुला पप्पा सही कहा था। आवे दिया चट्टनियन का, आज यहीं गिराई गिराई मारब लाठी लाठी बुजरिन का। हाँ, हाँ, मेहरारुअन कतई मारिस, और जौन मनसेधू रही हैं, उन्हन का हम देख लिया सारिन का। का भवा रे मोटकी तहीं का? साँड़? तोरी साँड़े कैसी तैसी करे। अरे चुलबुला के माई तहूँ डराती है ऐसा साँड़ फाड़ से। ई सार बच्चा या साँड़े के रे, ई का कैले अपने सबका? बे मार बे लाठी सरोक भागी है। अरे हमसे ज्यादा गुर्रा ना जाने, हम केहू डराइत नहीं। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। कहा था ई सारे भागिन जाए हमरे खेते मा से, सारे हमार सरसों चरे आया है तू। अरे ई साँड़ के, सारे भाग जाए ना है तब मार लाठी सारे यहीं तू का गिराई दिए। अरे चुलबुला पप्पा चला भाई, चला, हमें डर लागत बा। अरे मोटकी तो झूठे डरात बाटे, अब्बे देखी इनका सरऊ भगावत है। अरे चुलबुला पप्पा, मारे ना जाना, बहुत गुस्सा आ जात, बहुत मारे। अबहीं ना गया सारे तू, हूँ हूँ करत हा। लागत है भैया, ये हमार भसवा ना समझ पावत बा। इंग्लिश में बात करी का? ए सड़ऊ, I am कहिंग कि तुम भाग जाएंगे मेरे खेते में से, नहीं तो यही लाठी से बहुत मारेंगे तुमको, बहुत मारेंगे। I am not going. का कहा था सारे? Not going? तोरी सार के ऐसी तैसी सारे। तुम क्या बिगाड़ लेंगे मेरा? अरे मोरी माई, तो इंग्लिश में बात करत बा। सारे इंग्लिश हाँकत हा हमसे सारे, हम डेरा जा सारे तोहरे इंग्लिश से, भाग जा सारे, नहीं तो बहुत मारब हम। तुम कुछ ना कर पाएंगे मेरा। कहा था सारे भागिन जाए हमरे खेते मा से, अब मूड हमार खराब होए, अब सारे यहीं तोका मारे लागब। ए माँ, हाँ। अरे, केहू बलावत बा का? अरे, बलावत है अपने माई बाप का, बला सारे अपने बाप का। आवे दिया सारे, अब्बे तुहूँ मारब, तोहरे बपाव सारे यहीं गिरा गिरा मारब। हाँ बा। ओ बेटा। अरे हमारी माई हो, ई तो सार बहुत बिगधर साँड़ बा। ओ बेटा। अरे भाग रे चुलबुला के माई। अरे चुलबुला के माई से सही सगवा ले ले, नहीं तो ये रह जाए। चल भाग, भाग जल्दी, अरे सारे लटका ले हैं। अरे भाग, भाग, भाग। अरे भागे रे, भागे रे, चुलबुला भाई। अरे सारे पिछवाए ना है। भाग, भाग। अरे बड़ी माई, सारे गिरा लेके। ए भाग, वाले बचावा। अरे सारे, सारे। अरे छोड़ दिया। अरे छोड़ दिया हमें। हट, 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 ई सारे, हट, हट, सारे, हट, हट, मार, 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 सारे, भैया। अरे राम, अरे सारे मार डराइन। अरे मोरी माई हो, सारे मार डराइन। चुलबुला क माई त जिंदी है इसकी ना रे। ए, अरे बनवारी भैया, राजू के साथ 7.5 भिड़ गया। अरे सारे दउआ, हम जानबूझ के थोड़ो कुश्ती करे गए रहे सड़वे से। अरे सारे वन्हने दौड़ाए लिहिन हमें, गए रहन आपन साग रखावे। अरे मोरी मैया हो, सारे बहुत मारिन। अरे चला भैया, हमें सब आइ गवा का बचाइ लिया, नहीं तो आज तो गड़बड़ा होइ जात। अरे मोरी मैया, आज के बाद कब्बो ना जाब खेत वेत रखावे। अरे मोरी मैया, ये काटे बहुत मारिन। अरे मोरी माई हो, अरे मोरी मैया। अरे भैया, अब ठीक है हो, ठीक है? अरे बनवारी भैया, ज्यादा चोट तो ना लाग? ए सारे लुटौना, तैका देखात नाहीं ना, तैका का जनाइ परत बा कि हम एक्टिंग करत हई। अरे सारे देखत है, सिंगिए सिंगिए सारे खून डराइन। अरे मोरी मैया, चला भैया, जान बच गई है, भले बा, नहीं तो आज तो तू गा रहा। हाँ लुटौना, सही कहत है तै। हमहू के लागत रहा कि आज हमार लास्ट दिन आए, हमहू मोटकी एक्के साथे ऊपर जाइत। चला भैया, जा घरे, जान बची लाखों पाए, लौट के बुद्धू घर के आए। अरे हमार सगवा का होइगा? सरसों के साग रहा दुई झौली। आ यार बनवारिया, पड़ा बा तोहार सगवा। सगवा तुहाँ परी बा राजू। अच्छा सगवा बचा बा, बहुत बढ़िया। अरे राम हो, ले चली आज भाई, आज साग वाग खाई। अरे मोरी मैया, बनवारी भैया हमें सब बचाए है तुमका, तो हमरे सबका खवाए सरसैया सगवा जाए ना। हाँ भैया लुटावन भैया, सही कहत है। सरसों साग हमहू खाए आउब भैया आज तोरे घरे। हाँ भैया, हमहू आउब आज, हमरे संती बनाए रहा। अबे सारे, ज्यादा साग ना है ना बे, हमरे तीने मनई भरे बा। जा भैया, इतना साग बा कहत है तीने मनई भरे बा। अरे सारे, तनन का बाद में खवाए देब, काहे इतना हा हा ना हा।